हमार तबियत बा खराब, ई उमर होइ गए बाटे, हमार हाथ गोड़ सब कांपत बाटे, काम नहीं करत बाटे। अबे मछरी काटे चली, ना काट पाई, अपन हथवा गोड़वा काट ली तो तब का हुए? बतावत बाटू मछरी कोछरी काटे का, हम काट वाट पाउब ना, जानबे नाहीं। कूट लिया गोड़ हाथ, त ना कहबे एक लोटा ला पानी दे दी। गोहरावे लागी थी बड़ी नीक नीक है, तो गोहराए सुनतू नहीं। तो कहूँ काट लिया तो और ना सुनबू, एक लोटा पानी बिना हम तरस जाब। हमरे बस का ना, हमरे बस का ना, हम ना काट पाउब मछरी कुछ, आप काट के बनाओ। नहीं करे बूढ़ा, एक बार काट के तो देखा। गोरहर का भातार काटा, तुहू चाहत हो का हमार हथवा कट जाए? तीनों जनी काटा, धोवा, बनाओ, हम ना जाब किनारे करे, चाहे बने चाहे ना बने। एक बात है बूढ़ा, जा ताई चाहे काटा चाहे ना काटा, जा तो जैसे बने सब काट कूट के बना के धर दिया भाई, जैसे समझब जैसे बने, जैसे जैसे बने सैसे बना के धर दिया भाई। अब बूढ़ा के आगे थरिया जाए तो नीक ना बनी रहे, चिल्लाई है तो वही लागे तहार नाव बता दे भाई कि अम्मा से कहे ने, अम्मा सुनबे नहीं भाई। हाँ, तोरे नाव आए आगे और क्यों बनाए, जान गए बूढ़ा। हमार जान ना बचे, हमार ना जान बचे, हमें कटइन का परे लागत बा मछरी आज, हमहिन का काटे के परे। ई बुढ़वा टुढ़वा हमरे जीव का खैहा से लगाए देहे बा, उछिन्नी काटा लाई के। सब लेके जाए बूढ़ा काटे खातिर, जाए काट कूट के बनाई जैसे बने वैसे। नहीं, नहीं लेके जाओ ना काटे, लावा हम काट दी, लावा। तो जनी चला हमरे साथे, चला चल के खड़ी होके देखा, जैसे जैसे हम काटी, जैसे जैसे हम धोई, वैसे वैसे देखा। एक दाई काट के देखाउब, एक दाई धोए के देखाउब, दोबारा ना देखाउब। दोबारा यहाँ पर काटी, धोई, बनायु, एका जान लिहू। बस एक दाई जरा देखा दी, बस कैसे कैसे हुआ था, कैसे कैसे काटत, कैसे कैसे धोई जात है। अरे बुढ़ंचा, एक दाई काट धोए के दिया, जे दोबारा आए तो वक्ते बताए के काटे धोई। चला पहले एक दाई काट धोए के धई दिया तो बताई वही लागी। चला बूढ़ा, चला हंसिया ले है, दलनिया में से, चलो जल्दी से, चलो काटो। ए बनवरिया के महतरिया, तै काहे नहीं बनाइस मछरिया? तोरे हथवा के मछरिया खाए के ताईं हम तरस गाही तरस। न मिली बनावत ही, कोनो सवदवा ही ना रहा, सवदवा मछरिया में एको नीकी नाही लगता है। जैसे जैसे लागत है खड़खड़ा के धाई दिए पानी डाल के, एको नीकी नाही लगता है, न महकाए न मुहकाए। जान पर जैसे मर मसाला परा ही नाही रहता है वहमा कौनो। तू कहाँ का चाहत हो बुढ़ऊ? सारी जिंदगी हम ही चली खाना बनाई, मैं चूल्हा से न छुट्टी पाई, बुढ़ाई गए तब। बनवारी के माई, हम ई ना कहत है कि तू चला रोज हमका बनावा खवावा, लेकिन जब हम कबो गोश्त मछली लेके आवा करी ना, तो तनिका ठेकाने से तू ही सरियर के बनाए दिया करा। इनसे तीनों मिला से ना बनावत बनता, नीक के ना बनाए पौती, उहे कहत ही। पहिलवा बनाए के खवावत रहू ना, तो तोहरे हथवा के बहुत सुंदर लागत है हमें मछरिया गोसवा, बहुत नीक टेस्ट रहत रहा, उहे कुल हमें चाही। ये तीनों मिली बनावत ही, वही खान बनाई नहीं पौती, यही से कहत ही बनवारी के माई, तू गुस्साई लागत हू। तो हई बुढ़ऊ, दिमाग ना खराब करा ज्यादा हमारा। जौन मिला बाटे, जौन आगे आ बाटे, चुपाई मार के खा लिया बस, जीव ना जा रहा, जान गया कि नहीं? हम सब मिलिन धोवे काटे कबो किनारे जाती नहीं, धोए काट के हमही देहेन। और दूसरे नहीं सब मिलक सामने कहता, "तू ही छौका भूजा करो।" हमही छौक भूज के दे दे, सब जनी खा लिया। सारी जिंदगी हमही बना बना खवाई। अगली बार फिर ले आऊबा ना, तब की कटबे धोओ के है ने। अगली बार से कहिए, "चला बूढ़ा, तू ही छौका बनावा।" तोरे हाथे के बनाई बूढ़ा को पसंद आवत है। तोरे सबके आगे बड़ाई के है हमार। बस हमार जीव जात दे तक हम काव बताई दे तुमका। कुछ बनावे बनावे ना जाब, जान गया कि नाय? जौन कुछ बनाबा तौन खा लिया, आ खा के चल के सोआ पहुन के, जान गया कि नाय? ए ललका दखिना, बुढ़ऊ का कहता सुनतिया है? हाँ, हाँ, हमार बड़की जीजी सुनत तो वही। तो भतार काटा नहीं के सुन के भूल ही ना जाऊ। अगली बार ध्यान के रहू, जान गऊ? अगली बार चाहे जवन बुढ़ऊ लेके आई है, चाहे मछरी रहे, चाहे गोस लावे, चाहे जवन लेके आई है, बूढ़ा के कहा दे बनावे ताई। जान गऊ कि ना, अपन से बनावा ना जावा जे। हाँ, हमार बड़की जीजी, तू सहिए कहत बाटू। बुढ़ऊ को जब अपन सबके बनावा नाहीं बने भावत है, तो बूढ़ा के ढकिया ले जावा जाए बनावे के ताई। जानती है बड़की जीजी? अब करबो बुढ़ऊ कि हमार मुँह टुकुर टुकुर तकबा। का के तोहार पेटवा भरे का? मार के खा लिया, आ खा के चला सूता जाए। जीव ना जा रहा, जान गया कि नाहीं? खाइत है हो बूढ़ा, खाइत है, घबरा जिन। अरे तीनों जनी हो, हलवाई लोग के बिटिया हियाँ का खड़ी बाटू? कवर गिनत है का? टोना लगावे बाटू का हमरे सबके? तू ना अंदरवा, का हियाँ खड़ी बाटू? जा हियाँ से जा। जा अपन खा पी लिया, तुम सब जनी पहुड़ा। कवर गिने खातिर ना खड़ी है बूढ़ा, खड़ी है यही खातिर कि कुछ घटे बढ़े, कुछ कम बेसी हुए, मांगा त ला के दे देई। यही के ताई खड़ी यही, जान गऊ? और तोहरा टोना लगावे ताई नहीं खड़ी यही। हाँ, जा सब जनी, जा हियाँ से, जा भागा। खड़ी ना हुआ, जा। जौन घटे बढ़े हम मांग लेबे, गोहरा लेबे, त लाग दई जाऊ। जान गऊ कि नाहीं? बूढ़ा जानत बाटू ना, नहीं बड़े बुढ़ऊ की ताई, एक कटोरा मछली निकाल के रख दियो, बिहान सबेरे खाइए बासी, समझियो? बा बूढ़ा, फिर मैं सब जात ही, जात ही खाए, बुढ़ऊ की ताई निकाल के धर देब कटोरा मछली, सबेरे खा लेइहैं अपन भात वात, चुर जा, चुरे देब तो। चल के देखने, चल, चल जल्दी जल्दी खावा जा, बहुत तेज से भूख लाग बा, चल। तू आई लोग के बिटियाहन का, का जानी का इनके महतारी बाप सिखाए के पठाए बा, मछरी काटे धोवे नाही अउते। खाए ताए पहिले लबर लबर के जीभ बाढ़ी बा हाथ भरे के। चार पाँच पीस निकाल निकाल, धोधो झटक दई है माई लोग। खाए ताए तना बड़ी जीभ बा कि हम का बताई। तो मारे है और हमार जीव जार देहे है। तुहें तो ऐसे लागत बा, वह जवनिया का शरीरिया हमार धरा है। ऐसा कच्छ केहे बाटे, हम का बताई दी बुढ़ऊ तू। देखाए परत हइये नाहीं बा, हम बुढ़ाए गए ही। अब कौने जंगरे तू का हम मींजी खूंदी बतावा? देखत तो वहाँ जितना हमरे जंगर बाटे उतना जोर लगा लगा हम दबावत तो हई। अब का करी? पूरा हम अपन जियरा तोहरे ऊपर लगाए दी। इतना तेज तेज मींजी तहा तुहे जानी नहीं पड़ता तो का करी? मींजा बनवारी के अम्मा, जैसे मन कहे वैसे मींजा। एक तो वैसे हमार गोड़वा हथवा बहुत पिरात है, मींज दे कि जन नीक होइ जाए बनवारी के माई। अरे तेज में दबाई दिया तो टूट टाट जाए। जौन नीक ना कही, एक गिलास पानी ऐसे ना केहू दियत है, ऐसे बरबरात बाटू, टूट टाट जात तब और ना केहू हमें पूछे। मजे मजे मींजा बनवारी के माई, पिरात बाय, छुई ना जात गोड़वा हथवा, कि जाए आस्ते आस्ते दबा दिया, सहारा दिया। बोलत है बनवारी के बप्पा कि हम काव बताई, इतना जोर गुस्सा लागत कि हम काव बताई। जैसे जान पा तोहर कबो जिंदगी में कुछ कहे नाही ना। सही बात है, सही बात है। मनसेधुन के चाहे जितना कह दिया, लेकिन मेहरारू का हरदम हुसैन रही है, उनके समझ में हम कुछ करते नहीं। ठीक बा बनवारी के माई, चाहे दबावा चाहे न दबावा, लेकिन एक ठे गनवा तो सुना द्या, सुना द्या बनवारी के माई। जनबा करत हूँ बनवारी के माई, बिना तोहार गनवा सुने हमरे नींद नहीं आवत है। सुना दे बनवारी के अम्मा गनवा, सुना दे किंचा भाई। लागत नींद के बच्चा हयो तू, तू का चली लोरी सुनाई, गाना सुनाई तो सोबा तू। चाहे जवन समझा बनवारी के अम्मा, लेकिन सुना दे गनवा किंचा भाई, सुना दे, सोई जाब हम। अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे, अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे। हम तो जानी अपने मैया का सुनावे, हम तो जानी अपने मैया का सुनावे। नजरिया मारे राजा हमके बोलावे, नजरिया मारे राजा हमके बोलावे। अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे, अंगूर वाली बाग राजा बंसी बजावे। तो जानी अपने भाभी का बोलावे, हम तो जानी अपने भाभी का बोलावे। नजरिया मारे राजा हमके बोलावे, नजरिया मारे राजा हमके बोलावे। अंगूर वाली बाग। अरे बनवरिया के महतरिया, अरे का होइगा तू का? का होइगा बनवारी के माई तू का? अरे बुढ़ऊ, अरे बुढ़ऊ, माँ सांस फूलत बाटे। हाँ, हाँ। अरे बाप रे, अरे बुढ़ऊ, सांस ना ले पाइता। हाँ, हाँ। हमार बुढ़िया, अरे हमार बुढ़िया, तू का का भा? अब का करी दादा? बुढ़ा, अरे बुढ़ा, लेटा तो, लेट दिया ना कर, लेटा, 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 तेरे मुँह में फूंक दी, फूंक दी, क्या सासू ये लिए आराम हो जाए। हाँ, हाँ, बनवारी बाबू, हाँ, हमरे मुँह फूंक दिया, फूंक दिया बनवारी बाबू, बहुत जोर सांस फूलत बा। मौ मिलत बा बनवारी के अम्मा, अब फूकी त है मुँह में तोहरे तौ। आ चली धर आई बूढ़ा बुढ़ऊ के मुड़वरियन पनिया, नहीं रतिया के पियासा होइहैं, यही मनई के गरियइहैं, ना पइहैं तौ। जाई दई दी बहिनी। आही रे मोरी माई, आही रे मोरे दादा, ई का देखत ही हम बहिनी माया? हमारे अखिया का देखस पहिले फूट काहे ना गे? छी, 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 छी। ने गलत टाइम पे आई गए कि हम का बताई। जी हे गिलासवा भुलाई गयू लावे का। अरे दैया रे दैया, मोरी मैया, छी, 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 ई का देखा जात बाटे बड़की जिज्जी? तुहू नहीं अक्का आखर बड़की जिज्जी बताई कि ना आही अब देखला लकी। हतार काटा नहीं के हमें थोड़ी ना मालूम बाटे कि तुहू पीछे आवत बाटू, जमन तोहे रोक देई। हमें का पता तुहू फाट पर बुआई के। तो हैरान होई गए देखते मान कि भाई हमारे साथ जगते है, पकड़न बैठे ना अपनी पानी बिस्तर पर। बूढ़ा बूढ़ा का रोमांस शुरू होई गया। न जानी बूढ़ऊ बूढ़ा बुढ़ाई गए, लेकिन अब तेजाई वतरी न बा। शर्म लिहाज ना लगते बूढ़ा बूढ़ऊ की। रोका बड़की जिज्जी, रोका, देखी नहीं का, नहीं अब बउहा आई जाई, बउहा देख लेई। बड़की जिज्जी बिस्तरवा लगाई देन। हे भगवान, हे छू देखत ही। छी, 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 छी। अब देखा बुढ़वा बुढ़ियन का, ये पूरा शरम लिहाज सब धोए के पी गए हैं ठठिया में धई के। ये सना इनके इज्जत लाज शरम बाटे। भुलाई ग बाटे कि भाई हमरे तीन तीन पतोह बाटी, नात नतेरुआ बाटे, तीन तीन बेटवा बाटे, सब जागत बाटे, सोवत नाय बाटे, का करे ई करमवा करी। जात तेरी बुढ़वन बुढ़ियन की भला कहे, नक कटन की भला हुए, शरम लिहाज नाय बाय। त बाटू बड़की जिज्जी, देखत बाटू कैसे रोमांस करत बाटे, हमरे त देखे बड़ी लाज लागत बा, छी छी। लजात बाटे रे दखिनहवा, का लजात बाटे? अरे बेशरम लोग के साथे बेशरमे बन के रहे के चाही, जानती है? कहीं का लजात बाटे भतार काटे में। रहित में यही त कहाँ चली जावा जाए? का आपन अखिया फोर लेबे? जैसे इनका सहुरवे बाय, त का कीन जे अपने सबही। लेहे पारा है इनके लाज शरम त हइये नहीं बुढ़ौनू टुढ़ौनू के, छिन्नी काटू के, मूड़े के बार पाकी गा, कौनो लाजिन शरम नाहीं है। ए हमार बड़की जिज्जी, ई बुढ़िया बुढ़वा छठियाए गए हैं, छठियाए। जैसा का बुढ़ात बाटे, वैसा का जवान हुअत बा ई बुढ़िया। है बड़की जिज्जी, देखत है कैसे रोमांस करत बा खुलेआम बुढ़िया बुढ़वा, ये से करे लाज शरम नाई बा। यह बड़की जिज्जी, मछरिया काटे के कहू तो कही हमार हथवा गोड़वा कांपत बाटे, हमरे रहाई से नाई ना, हमरे बैठे के ताब नाई ना, चले के ताब नाई ना। अब बुढ़ऊ के साथे रोमांस करे के इनके ताब बाटे, बुढ़न चौकी। ये दखिनाही उ बुढ़िया बुढ़वा हुए। बीमार रहिए, केतनो कटिहैं, लेकिन इकट्ठा ही रहिए, दूर ना होइहैं दुइनो। सटे न सट के सोइहैं, चपकी न चपक के। हो बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे। हो बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे। हो बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे। बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे। अरे बनवारी के बापा, हटा ऊपर से तो, लागत बा पतोहिया आइ गे बाटी। जा ऊपर से, नहीं उन्हन सब गलते सोचिहैं कुछ। हटा तो। अरे बनवारी के अम्मा, पहिले ई बताओ, तुम्हें आराम बाटे कि नाय? उन्हने काव सोचिहैं, काव न सोचिहैं, ओका हमें नाय फर्क पड़ते। पहिले तू बताओ, तुम्हें आराम बा कि नाय आराम बाटे? हाँ बनवारी बाबू, हम एकदम ठीक है, ठीक है। ऊपर से हटा तो बताई, उतरा तो हमरे ऊपर से। ये सोम न जनिहैं मंगल, कुल दिन इनका सबका बराबर रहा सब कुछ। जनी कवन मनई यही है। मंगर चाहे सुमार जाके डटल रहे, हो मंगर चाहे सुमार जाके डटल रहे, बुढ़िया रहे बीमार, हो बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे। मंगर चाहे सुमार जाके डटल रहे, हो बुढ़िया रहे बीमार, बुढ़वा सटल रहे। ई का बोलत है रे हेलोइन के बिटिया भतार काटी, मंगर चाहे सुमार बुढ़वा बुढ़िया सटल रहे, ई का बोलत है रे? सब बोलत बाटे त बहुत मिर्ची लागत बा बूढ़ा तोरे। आ तू जवन करत बाटे उ ना है। शरम लिहाज त हइये नहीं तोरे बूढ़ा 1 रुपया के। बूढ़ा कुछ शरम लिहाज के है जा। अरे तीन तीन ठे पतोह है ये घर में तोहरे। अबहीं सौती ना है ना जगती नहीं है सब। तोरे से शरम लिहाज नहीं पर लागे। लइके वाला गए बुढ़ऊ का। जब तोहार बुढ़िया के सत्यानाश होइ जाए। सोचू भाई पनिया नाही आवा बाटे, अब हमार पतोहिया पनिया लइके है। अरे तनका सबर कइ ले हो तू बूढ़ा, पनिया लाइके धई दी तब लड़ तू लइके बुढ़ऊ का। यार परी हम छुआ तारे हस। सुनो बनवारी के बापा, सुनो, तुसे कहत नाई रहे ने, अब ये सब गलत सलत सोचिहैं। मुला तू कहा नाई माने हो हमार। सुन लेव ना, देख लेव, का कहती है भतार काटी ने, हलवाई लोग के बिटिये। बोले लाल का बिटिया हारू भतार काटा, का तू सबका देखाई पड़ा, का देख लिहू, का देख लिहू बतावा? देखत ही, वो तो जानत समझत बूढ़ा, और का जानत समझत? जौन अपने अखिया से देखेन उहे जानब, यानी बूढ़न चो। अबे सब तबीयत खराब रही, तार शरीर कांपत रही, तार हाथ गोड़ कांपत रहा, अगर जल्दी तेरे रोमांस होए लग, तो तेरे शरम लिहाज ना लागे बूढ़ा। सब साथे रोमांस करता तो शरीर ना कांपत रही बूढ़ा। हमारे सबसे लड़त तो शरीर कांपत ही बाय। हमारे सबके टहल करत तो शरीर कांपे लाग। एक टहल बताए देहन तो। अब बूढ़ा साथे रोमांस करत ना तो शरीर कांपत। बुढ़न जाओ। ए बड़की जिज्जी कहत ना है, ई बुढ़िया बुढ़ा छठियाए गए, छठियाए। के शरम लिहाज ना बा एको पैसा के। बस, बहुत तोरे सब जनी बहुत बोली हमरी बुढ़िया का, बहुत जतने बोली तना है ना, उतने सीधा ही फायदा उठा ले बाटू। ई ना होए कि जवन देखू है सही होई गवा। अरे हमा कुछ सोचे के रहा, काव भवा, काव नाई भवा। कुछ औरो तो बात हो सकत है, तुका पूछे जाचे के नाहीं चाही या का आखर? जौन चिल्लात या गोहार लगाई बाटू, अपने वाली वटे बाटू तू तीनों जनी। बुढ़ऊ, सुना, सुना, ये चोरवा चोरिया करत है ना, जब पकड़ जात है ना, तो ऐसे कहत है कि हम चोर नाहीं है, चोर नाहीं है। अब जब तू छठियान रहे, तोरे इतने उलाग रहा, तो कोठरी में चला जाते लेके बूढ़ा का। ना हमरे सब ही देखे तो। हलवाई लोग के बिटिया, तोहार बाप महतारी चोर, तोहार खानदानवा पूरा चोर। हमरे सब चोर होई, भतार काटियो। हमार गाना सुनत रहे हमसे, आ हमार सांस फूले लागे, तो वही लागे हमरे मुँह में फूंकत रहे कि हमार ससुइया फूले ना, भतार काटा हलवाई लोग के बिटिया हरू। भतार काटू, हलवाई लोग के बिटिया हरू, हमरे सबके इज्जत बाटे, हमरे सबके लाज शरम बाटे। हम सब वही जानी थी कि हमरे घर में तीन तीन ठो बिटिया पतोह बाटी। ऐसे ना पगला नहीं कि फाट पर ले ले जहाँ मन कहता है, परी रहबा बुढ़ऊ के अपने। दिमाग बाटे हमरे सबके, भौजी भतार काटो लुआ घर आओ, जौन तू जौने पाए उहे कह डायू, जौने पाए जौने सोच डायू। अरे बूढ़ा, हमें सबका कौनो विपत्ति ना ना, हमें सबका कौनो आपत्ति ना ना, तू उनका बूढ़ा है, वो तोहार बूढ़ा हुआ है, हने लियो पनिया, अब पियो रात भर, जौन मन कहे तवन करा बूढ़ा, हमसे का मतलब बाटे। पनिया रख दी तही बूढ़ा मुड़वरियन के, अपन पिया रात भर, जौन मन कहे तवन करा। अरे ले बूढ़ा गिलासवा धई दे हे, थैया। अपन पी लिहू जब मन कहे तोहार पनिया। दखिनहिया भाग। ऐसे बूढ़ा बुढ़िया गरम बाटे। नहीं तो काव कह दिया, कौनो पता नहीं ना। लिया। इने सोचा कि भागे से पहले चार गारी सुनावे, ओके पहले निकाल लिया, जान गऊ। हमार बड़की जीजी भाग आओ, भाग आओ जल्दी से, महू भाग चलत ही। तार काटू लोग, जैसे ठंडिया में घियना जामे जात है, वैसे इनके सबके बुद्धिया जाम गए बा, बुद्धिया। बूढ़ पुरनिया है, सबका काव बोले के चाही, काव नाहीं बोले के चाही, काव करिहे, काव नहीं करिहे। जौने पहिए हुआ भतार काटिन बोल दही हलवाई लोग के बिटिया है, ऐसन के सबके लाज शरम नाहीं, एक्को पैसा के, सब धुआई धुआई पी लेहे बाटी है।